अरे महाराज। पंडितवा के नहीं, कुछ अलग ही हमका जुगाड़ लगावे के परे। ई त सरवा कहत बाटे, अगले 25, अगले 25। बतावा। हे महाराज, महाराज, अरे जुगाड़ लगावा कुछ। और नजदीके, और नजदीके, और नजदीके। कुछ देबे? 500 रुपये दे। 500, 500 रुपये। पहले बता जात रहा ना बे, कलाई वाले पर रखे थे, कलाई। अबे नहीं दी। दे। अबे दे दे। पिछवा बाटे बाबू, देखत होई तब। ना देखेंगे। ना देखत है? ना देखत है। महाराज, लेकिन नहीं, दुइये दिन साइड बनाए महाराज। कलाई निकाल दे बे। का बताई, खेत त भरई लाए होइ गया बाटे। झुराता बेझरिया सरवा। जाई पहले खाना उना खाए आई, तब पाइप ले आई, उसके बाद तब एका भरी हम। अरे भगवान हो, अब हिम्मत नाई पुरवत है, का बताई हम। कब तक हम चूल्हा फूकब? बेटवा के अपने बियाह शादी कइ दिहे, तब ना सुख मिलत है, नाई कहत है। जाते लियाई होते पंडित उंडित बोलाइ लेते, साइत वाइत पूछ के, कहिया तक हम चूल्हा फूकब? अरे भगवान हो। अरे, ए, सुनत हू? आ गया। अरे, हुआँ वाला खेतवा अपन बगिया वाला सुखान जात बाटे, बतावा। गेहूं देखत हू, अरे राम। ऐंठा जात बाटे। ओका भराई तो कुछ बना होते तो हम खाए के जाई। हाँ, आवा बनाए, तू थोड़ी ले। जाने, आई बाटा, तोहर दिमाग नाई काम करता है ये। अब हमसे चूल्हा फूका करे हो। बतावा, नान्हे बेटवा के हम बियाह कइ दे रहे हैं। नहीं कहत बाटा कि पंडित बोलाइ ली जाए, साइत पूछ के दुल्हन निकली आई का आई। अरे तोहका पहिले उहइ आफत आवे, गेहूं सुखात बाटे। ए रामू भराए ने। तोहार गेहूं ऊपर पर रह जाए। तो खाबू का? खा भाई, हमार जीव तो देखते ना, मत दमक मरी जैसे बाटी है। नहीं कहा था, चली आई, आई दुल्हनिया के। अरे का बताई अब, हमरे समझ में ना आवत ए, सुने, हम दमक मरी जैसे बाटी है, हमसे चूल्हा फुकाए, बुढ़ाई दाई। एक काम करा तुम, कुल बात छोड़ा। बता। तू जा, आज वही पंडित बुला लिया बा। अच्छा। और साइत पूछा। चल ठीक। और दुल्हनिया के लिए कवाड़ी हम जान एक कौ खाना वाना बनाओ ना, चाहे मर जाए, बर्दाश्त होए हमसे। अच्छा चल ठीक बा। अब हमारे पास के चूल्हा फूके के समझ नहीं आई। चल ठीक, हम जाते हैं, ठीक है ना? तो बनाओ, जाते पंडित बाबू। हाँ, चला हन, बनाए थुथुरे चला आन ये। हमार बल पौरुख नहीं देखत है ना। काऊ कहिए ना काम। अरे राम हो। जात है ना पंडित के बोलावे, साइत पूछ लिया कि हमारे दुल्हनिया भैया, ये हमारे पास तो चूल्हा वूल्हा नाई बाटे है। हाँ, हे भगवान हो, का करी राम। अरे माई, कुछ बना रे, भूख के मारा जीव निकरा जात बाटइ। अरे नदी का तो घूम के आई गया। हे राम। ए, हरदम गरियउबे करत है, खाना कम देत है। मरा त खाना देखात है, हमार जीव नाई देखात है। ये देख फुकनी चौक दे मर जा। माई, तहीं त खियावत है रे, और के बने के खियाए ते बताओ, कैसी मांगी खाना? अच्छा बताओ, तहीं बताओ। सुन, हम बतावत है। हाँ, बताओ। जब ते हेतना बड़ा कह नदिया गाड़े ने, हाँ। तब हम तोर बियाह कइ दे रहे हैं। इतना बड़ा रहे तब हमार बियाह कइ दे रहे? हाँ, बेटवा। अरे सब बड़ा होइ जाते हैं तब बियाह होता है, इतना बड़ा रहे तब काहे बियाह कइ दिए हमार? देख भैया, ऐसे पहले होत रहा, पहले पूरी बतिया हमार सुनबे। हाँ। जब तू इतना बात हो तो हम बियाह कइ दे रहे बेटवा हो। तब? अब तोहके तोहरे दुल्हनिया के हम लिया आई आवे कहत बाटे तोहरे बाबू के। माई हमरे दुल्हनिया हुए? हाँ बेटवा, तो हमार बियाह होइ गया रहा। तोहई पता ना है, तू ए, पागल, तै पहिले काहे नहीं बताए रे? ये गड़ा कितना खुशी होई गो। अरे मर घटा, उ हो तो मार जीव देखते नहीं, आज तक तो का मेहरी का पे तोरे लो भाई गया का? अरे माई, देखे नाही, कैसे रही रे? बताओ, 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 सुन, बताओ। सुन, सुन, ज्यादा बउरा जिन, ठीक आई है। हे माई, खूब निक खवाई होए ने, बड़ी निक लागत होए ने। ई का खाना, का खाना बनवाए के हो? लेके खाना अपने चक्कर पड़ा बाटे। माई, कइ लिए बे माई, बताओ। माई, हम तो कहे ने, तो कहे जवन कहबे ओके खियाओ माई, तो लिया क्या हो? ते नतिया गाड़े रे, हट, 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 देखा, हम तो मरते रहबू। नती गाड़ू आया। हम चूल्हा फूकत हई, ओका बिन कहत हई, ओका लिया आई, हम तो पर एक चक्कर पर हम नती गाड़ू हो। हे माई, हे माई, कौन गाँव है, बताई दे। देख, हमार दिमाग ही खराब कर। जब ससुररिया आए ने, आप तो देख ले, समझे कैसन बा, कैसन नहीं। नहीं, हमका देखाओ, तब का बियाह कइ दू हमार, तब का कइ दू। देखा होय, ई काऊ खाना बनवाई देवा का, एक काम करते, उठ तो जैसे, ते हट जा। नहीं, हमका खाना ना चाहे। हम तोरे बाबू से बात हमका खाना ना चाहे, हमका मेहरारू चाहे। ए माई, ए माई, हमार मेहरारू लिया, या माई। मार, मार जा, बस हम थक ना के हट जा, हट जा, हट जा। हाँ, नहीं, लुकिए छुआ के मर जाबे ना, अरे, तो बहुत मारत, हे माई, हे माई, पैसा हम दे देब, जल्दी आई आओ। ए माई, का रे? बाबू कहाँ गए? सुन। हाँ। तोरे बाबू से हम पठाए बाटी गाड़ पंडित के लगे, साइत पूछे बिना। केकर साइत गया माई? तोरे मेहररुआ के लिए आई नदिया। अरे रे, हमरे मेहररुआ के? अब बता, बहुत खुश। हे माई, कब आई? हाँ, बतावा। कब आए माई? अरे बेटा, तो साइत के बताए, पंडित होता भाई, तो यार, पंडित पहले साइत बताएंगे, तब जाई लिया के, तब ते आगू तो चली आए रे। हे माई, पंडित को 500 रुपये दे दे, जल्दी साइत बन जाए रे माई। एक काम कर, ते हट से, हट जा, हट से, मारे से तो। देखा, हरदम मरते रहा तू। खनवा के बनाए, आयत बनाए ने, तो का आराम हो जाए। ते हट से, मारे से तो गोड़ तो टूट जाए, समझे ना, ये गाड़े रे चौक दे भी फुकन साइत बन गई, साइत बन गई, साइत बन गई। ए नदी गाड़ू, अरे नदी का गाड़ू, साइत बन गई। अबे पंडित रे गवा बाड़ तब से, अरे जा, जा नदी गाड़ू, ये या तुम बटहना देखाई। देखा मेहरी के नाम कितना खुशी होई गया। जा भगवती के लूटू, आवे कैसो खाना वही भर हमका बने के दे बस, और हमें काऊ चाहे। अरे, वही गोब खाना, दालो चुरी के। ऐसन मेड़े बुढ़ाई दे, अगर गिर जाए, हाथ गोड़ टूट जाए, पर अरे पंडित जी, पा लागी। खुश रहा, खुश रहा। अरे का भा? अरे पंडित जी, तोहरे लगे जात रहे, जना तू डगर मिल गए पंडित जी। अरे का बात बा, बतावा। और दुल्हनिया के हमरे साइत निकाले के रहत, हमरे मेहरारू मर बरबरात बाटे। दुल्हनिया, अच्छा, जवन बचपन में सदिया कर दिया लग हाँ, हाँ, पंडित जी, हाँ, पंडित बड़ा लेट कर दिया हो। हे पंडित जी, ही लागे चलता है पंडित जी। चला फिर, हम चला, लेकिन हम लगने जाते हैं फिर। अरे पंडित जी, 2 मिनट काम है, आवा, आवा, आवा है पंडित जी, आवा। देखा, अब हुआं जोहत होई जजमान। हे पंडित जी, अच्छा, आवा। कल चलाई? अरे नाही पंडित जी, हुक लिया, अब हमर मरकिनी के तबीयत खराब चलत बा। चला ठीक, 2 मिनट काम है, साइकिल वाली बात है, चला। आवा। हे पंडित जी, आवा। का बताई, ही में तो हमार पेट बहुत गड़बड़ चलता है और ही लगन चलत का करी। आज जाना तो आज खा दिखा जाए जैसी लगन। तू कर रहा कुर्सी पे बैठ। दे, दे, दे। मैं खटिया पे बैठ जा, कमन दिक्कत नहीं। नहीं, कुर्सी पे महाराज। ठीक है, बैठ जा। बैठ जा, बैठ जा। जाना तो पेटवा बड़ा गड़बड़ चल लगन नहीं, जान पर अरे, कहाँ गऊ? देखिए, यहाँ देखी जजमान है। अब पंडित जी का करबा? अरे, कहाँ बाटू, सुनत हऊ? का हो करत हा? अरे सुनत है, पंडित जी आए हैं। अरे, अरे, पंडित जी आए हैं का हो? अरे, हम तो कहीं फिर कौनो काम बताई हैं। आवा, आवा, जल्दी आवा। अरे। आराम से आवा, काम। अरे, पंडित जी आए हैं। आवा जल्दी। इनसे तो डोले ने कई जात घेंचहा के, इनसे महार के बाटी। बुढ़ाई शरीर है। अरे पंडित जी, सबेरे से मर दो दे पड़े। बैठा, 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 बताई देते हैं सबसे। जानता है, बुढ़ाई जात नहीं, पता नहीं बात। अरे हो तो देखत हूँ, हम तो खुद ही यार, तब वो भगवान की कृपा से चल देता ही, ऐसे चलत ही, जब तक चलत ही। अरे राम। हे पंडित जी, बताओ तनी पोथी पत्तर आपन निकाला। हाँ, बताओ, टेंशन जिन ला। नाली बा, भाई वाली बचिया हमार बा। अरे, पंडित जी आई गेन का? बाबू पंडित के लिए आए रहे। अब हमार जुगाड़ फिट। अब मेहरारू हमार आए, अब मेहरारू हमार आए, अब अरे पंडित जी, का करत है तू? हेरत ही जाने। अरे बुढ़ाई महाराज, जल्दी शरीर है। करते। बुढ़ाई शरीर जाना, अखिया से काम फरियात है। ये आई हमें बैठ के खोदत बाटे। अरे देखत नहीं, सबर करा, सबर करा, देखत ही। का सबर करी पंडित जी, कब से तो उल्टा अरे इतने दिन तक बेटवा इतना बड़ा हो गया, इतने दिन तक तो जो ही ना हुआ, 1 घंटा, 1 घंटा खातिर 5 मिनट में तोहार इतना सबर नहीं होता है। देखा, देखा पंडित जी। देखत ही नहीं। महाराज, पालागी। खुश रहा, खुश रहा। और बाटा बढ़िया महाराज? एकदम मस्त, एकदम मस्त। बचवा बैठा, बैठा, तोहरे जुगाड़ में। महाराज, आप दुआरे हमारे पधारन। यहाँ कोई बात करत है तो बात छेड़त है, खड़ा रहो। जा, लड़िका है, लड़िका है, जानत है। का महाराज हमका ना जनतेन? जानत है। साइज बताओ, साइज, समझाओ, तू का है ना? साइज बताओ महाराज, साइज बताओ। 5 नवा 45, नाय दिहा 48, निकाल दिहा 49, बच गया 50। हे पंडित। मतलब 50 के आधा 25। हाँ, बहुत बढ़िया शुभ दिन बा, बहुत बढ़िया शुभ दिन बा। आए, अगले 25 तू लियाई, बहुत बढ़िया शुभ दिन बा। अगले 25। बात तोहार भला भाई, अगले 25, कवन 25? ससुर ठीक बाटे, वही ठीक, 25 ही। हे माई, जल्दी, जल्दी वाला साइज पूछ माई, जल्दी वाला। तै चुप रहो बस तै। चुप मार बैठ क्यों? देख माई, तोका दिक्कत हो खाना बनावे में। हिसाब से चलब ना। तै चुप रहो बस। बाबू, तोहका एक लोटा पानी दे, जल्दी वाली साइज पूछे। अरे तो बाबू। ससुर साइज या निकलत बाटे, जब साइज डेटा आए। बना देबे हम। महाराज, और जल्दी देखा, देखा, लड़किया है ये, देखा, देखा, कतौ बाकी होए। देखा तही, टेंशन जिन ले। का बताई, जवन जवन चीज खियाई देथिन आजकल लगने में। तेरी का महाराज, का खाए रहे हैं? का बताई बचवा, जानत है। पता नहीं का बरती अब सारे आजकल का नई नई खाना निकल जो है, केचुआ बनाए रहा, चमाइन का कहत है। ए, तोहार भला भाई, बुढ़ाई के चाउमीन कहत है ना। अरे यार, हम का जानी, हमरे सब जमाने में चलता ही नहीं रहे ना सब। हम सैतिया बतावा, हम अपने बराते लियाई चलब, तब बताओ तोहका का का खियाई थे। हेरत ही, वही अगले 25 वाला हमका कुछ टाइट दिखाता है, बढ़िया दिखाता है। अरे महाराज। पंडितवा के नहीं, कुछ अलग ही हमका जुगाड़ लगावे के पड़े। ई त सरवा कहत बाटे, अगले 25, अगले 25। बतावा। हे महाराज, महाराज, अरे जुगाड़ लगावा कुछ। और नजदीके, और नजदीके, और नजदीके। कुछ देबे? 500 रुपये दे। 500, 500 रुपये। पहले बताए जात रहा ना बे, कलाई वाले पे रखे थे, कलाई। अबे नहीं दी। दे। अबे दे दे। पिछवा बाटे बाबू, देखत होई तब। ना देखेंगे। ना देखत है? ना देखत है। महाराज, लेकिन नहीं, दुए दिन साइड बनाए महाराज। कलाई निकाल दे बे। गांधी जी वाली। तो का उनके सुभाष चंद्र बोस रहतिन का? गांधी जी वाली नोट पता होता है। जल्दी, जल्दी, जल्दी। कलाई, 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 कलाई बोलो। ए ससुर, का बतियात है 13 घंटा? अरे कुछ ओ ना। बाबू, ओ बाबू, बाबू, ऊ ने अरे। महाराज एक दाईं हमसे मिले रहे ने। तो मिले रहे ससुर, तो का आज बतिया मिले रहे, हाँ, वही कहाँ बचे। जैसे तोहार माई वैसे तू बाटा ससुर। नहीं बाबू, कुछ बात ना होई। अच्छा, हे देखा, अरे यार, हाँ देखा, हाँ देखा, सुना, सुना, सुना। का वो? अरे यार, हाँ देखा, हाँ देखा। का पंडित? अरे, ये हमें ना समझ में आवत बाटे। अरे, तो अरे, मतलब बतावत है, मतलब ये समझे कि ओसे बढ़िया तो कल वाली साइज बा, कल हो एक डेट बढ़िया आई हो। अरे यार पंडित, अबे तू 25 के कहत है यार, तू आज कल ही डेट धई दे यार। अरे, हम वो नजदीक वाला ना ससुरवा तो हमें कुछ सिखाई दे इसका। तू चुप रह, नहीं। वो जवन अरे यार, वही 25 के यार, तोहार साइज है। उ जौन झटका में निकल गवा रहा, ओकर बात करे यार, का खाए वही वाली बात। अरे यार, सुनो, सुनो, अरे चुप रह, तोहन चलत घर बेसी ना बा, तोहार पतोह बदे ढेर खुशी बाटे। तोहार चुल्हा फूके के परत है का? चुल्हा फूके के परत, पैसवा कहाँ बे? चुल्हा हम ही ने। हम तोहरे फायदे के लिए लेट वाला ए माई, ए माई, ए माई, ए माई, ए, काला एक साइज बढ़िया माई। ससुर के वहाँ बैठा रहे। बाबू, कले के बाकी ना, ई कुल दोष बे, दोष बे। अगले सैतिया में 25 वाले में दोष बे। बेटवा, सही कहा था। देख, पंडित जी सही कहा। ठीक बा, माई बेटवा चला जा ना, हम पहले बतिया सुना, 25 वाले में भाई हम खोज निपोज निकाले, जाना का निकाले, तो वह दिन पानी बहुत मूसलाधार बारिश बाटे। हाँ, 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 महाराज, हाँ, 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 सही, और सही। आज वाला जो कल वाला बहुत शुभ दिन बाटे, बहुत शुभ दिन बा जाना। देखे? पंडित जी। हाँ। पैसा वैसा ना ले ले यार। अरे यार, पैसा वाली कहाँ बात आई? अरे यार, का फुसफुसात रहा? अरे वो जो झटका में निकल गई रही ना, जो चमाइन का खाए। हाँ, हाँ, वो बतावत रहे। कनक खाई चाहिए। अच्छा, अच्छा, अच्छा। जाना था वो। ए, अपने एकदम लगावत हिन जन बनाइन कर हाथ। जाना था, लेबर कमजोर चलता है, हाँ, हाँ, हमार। सही बात है, महाराज। लेबर कमजोर। बुढ़ाई रहे, लेबर कमजोर हो जाता है। हाँ, लेबर कमजोर बाटे नंबर। ई कौन लेबर है, पंडित जी? लेबर कमजोर हो गया एकदम हमार जाना। अरे हाँ, महाराज, बुढ़ाई शरीर है, लेबर ओकर ससुर अब लेबर कहा थिन? लीवर कहा थिन? अरे, वही जानत अंग्रेजी, अंग्रेजी पुरनिया ना समझी, उनका लेबर ही समझ में आए, तोहका मालूम बा कि नहीं कुछ? तो ससुर, तू तो लेबर कहत है। अब उनकरे भाषा में बोला ही नहीं परे। ई संझा चल, ठीक है। जाना बोल बोल के। ई नहीं कहता बड़ा। अरे बाबा रे। महाराज, शायद ये बढ़िया बने। बड़ा अवकाश मिलत बा, ठीक बाटे, ठीक बा। अवकाश मिलत। शायद ठीक बा, ठीक। अच्छा, हम उसे चली घरे हैं, महाराज कहीं जाए घरे। अरे महाराज को बहुत दक्षिणा आराम मिलत है। महाराज जा का दिस ने, कतो खेते होते बैठ ले है, पेट साफ हो जाए, जाने। हाँ, हाँ, पंडित जी, अपन दक्षिणा ऐसे कर दे, जयराम। हाँ, चल। महाराज, जय हो, जय हो महाराज, जय हो। बहुत बढ़िया किए महाराज, एक आदमी पार्टी दे दे तुमका, का खात है? जा तू, जा तू, खिलाई दे। अरे फल फूल खावा और का खावा, हाँ, जानता साधु वही, वही, हाँ। चलो, चलो। जय हो महाराज। का बताए, यार सारे फंसाए रह गया। पेट एकदम इतना तेज। फंसाए रह गया सारे, इतना देर से कहाँ भगवान। ये देखा, देखे जा। No, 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 no. He tried it. धोतिया खराब होइ गई बेचारी। का करी अब भाई बेइज्जती धोई का। का बताई, चलत ही ऐसे घरे धो। धोती खराब है पूरा। No, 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 no. Look at the top of his head. कौनो भेटाए न जाए सारे। अरे क्या? पंडित जी प्रणाम। अरे पंडित जी, अरे का हो गई मोरे बपन पंडित जी? पंडित पूरा नरक कर देने, हे भगवान। अरे ढेर कुछ छटक के गिर के पता नहीं कौन बेसन घोर के रखे रहा। तो ढेर पूरा भागिन दे, पूरा ढेर तौली से ऊपर तक पूरा छी, छी, फू। लपेट दे सारे में तहीं ना हट चुका है। नरक हो जाई। तब ससुर बाजा बजावत हन, वीडियो रिकॉर्डिंग के पैसा ना है इनका ससुर के। और पंडित जी राम राम। राम राम भैया। तो पंडित जी धोतिया में कैसे? अरे कुछ ना बाबा, हम छटक के गिर गया। अरे राम रे। एक नल तो मिला बा। एकदम। जान दे। बातें कानता ही नहीं। का बताई? गोड़वा पूरा छिटियाई गया बा। लोरवा खराब हो गया हमार। गोड़ तो धोले, जल्दी धोले, धोले ना कहूँ आ जाही तब से। एक जवान टूटही, टूटही सारे धरा थी, बल्कि नलका पे। इतना पियर पियर बाद भरे बताइ देब, लगने सीजन बटबे की हरदी लग जात है। चलो बस, घरे धोआ ले, कह देब हरदी लग गई है। लगने सीजन तो चलते ही है। कह दे, मालकिन भेज दिया वापस। माई, ए माई। का बेटा? यहाँ, यहाँ, यहाँ। का है, बतावा? माई, आज शायद अरे बाबू गए नाई। अरे बेटवा, आवत हैं, जात होई। पठाओ बाप माई, का माई, पठाओ, जाता है। पठाओ माई, जल्दी पठाओ माई। अरे भगवान हो। माई, जल्दी आए मेहरारू, जल्दी आए मेहरारू, माई पठाओ। लागत हमसे ज्यादा कहाँ गए बाबू? भारी वीडियो में ये गाड़े के का बताई हम। ए, आई गए तोहर बाबू, ला पूछ ले। अरे, ए, बाबू, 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 बाबू जा, बाबू जा, सैतिया है ना बाबू। अरे, ससुर अजगौर होई देबा, जब जा, बहिनी के जा, चला जाए। जल्दी जा बाबू, साइकिल ले ले बाबू, साइकिल ही चला जाए, नहीं गाड़ी कही दे। अच्छा, निकाल सारे, निकाल साइकिल। हाँ, साइकिल, गाड़ी से ना जाबे? नहीं, गाड़ी से नहीं, हमरे पैसे वैसे नहीं बाटे। हाँ, रुका, रुका, रुका। नहीं का ससुर बा? बाबू, साइकिल ये पंचर, बाबू, बाबू, साइकिल पंचर बाटे। तब तारे कैसे जाई? बाबू, किराया ले ले बाबू, हमसे पैसे देते हैं बाबू, बाबू पैसे देते हैं बाबू, जा, जल्द नहीं। देखा ससुर के, आज इनके पैसा निकालिए। यही महू देखा तई, देखा रच के कर जा, बुद्धि जा, देखा वो रच के। अरे बाबू, गाड़ी के लिए है ना, बसें से लिए क्या है बाबू? रखे रहा तू बेटा, पैसे ले। बाबू, ला ले, ले जा बाबू। रखे रहा, ले। ले जा। कहाँ ते ससुर ले है? जा, जा लिए क्या? जल्दी लिए क्या बाबू? अरे बेटवा, यार तोहरे पैसा निकरत है। नाही माई, तो हम पैसे चाहे ने, ले, ले, ते, अरे, लेता हूँ, नहीं, नहीं, रख, ले माई, ले, रख, ले, रखे रहा बेटवा, अब ले माई, आज बहुत खुश है माई। अब तक तो ना निकरा बेटवा, रखे रहा, हमको तो पैसे ना चाहे, रखे रहा। नाही माई, ले, ले माई। रखे रहा, आवत यही तोहरे माई यही। माई को खाबे आज। पहले बत्ती में पूरी सुन बताई। हाँ, बताओ। तई पैसे आपन रखे रहू। हाँ। अही तोर बड़की माई ने उनका दई दी। अल्लाह, अब नाराज होई गयो। नाराज का? नदी गाड़ू। इनके आज पैसा नहीं करत आई हो। अच्छा माई, बियाह होत मने नहीं खुश होत आई? ये अपन रखे रहू ना, वही दई दे पैसे। बार मेहरारू आए यार। अरे नदी के गाड़ू। मेहरारू आए यार।